भौजी झूठ बोलत हन यार, तोहार मेहररुओ झूठ बोलत है। हाँ, काहे साहबो के झूठ ले मारे बदल। तोहार कसम। ए, ई का झूठे झूठे कसम खात हो दीदी तू? नहीं। एक जनी भतारे से झगड़ा कइके नैहरे भाग गईन, और एक जनी आई हईन अपने बिटिया के लइके पागल भई हईन, और हम अकेले चली कुल काम करी, घरऊ करी, बहरऊ करी, का का करी, पागल होइ गई है। देवरऊ हमार मेहर बसा हवे, का कहई। ले ले, चली खाना पीना बनाई। हमार तो एकदम जीव भी आई गयो, अब जान ले। ऊपरी लकड़ी कुल लइके आवा, अकेले हर एक चीज करा। एक जनी हईन है, एक बिटिया के पीछे पागल भई हईन। हमारे कई देवरान कितनी अच्छी रही, इतना हुक्म चलाई, आगे पीछे रउछई दीदी दीदी कइके। ई त जंगर चट्टी न है। इन्हा के लकड़ी ऊपरी लिया के रखी, कुछ जवन करई लाए हउ तवनई करा ना। एक बिटिया, हम सब जना लड़के ना हो आए हई। कहाँ गऊ हो छोटका? अपने आप इनकर मन ही नाहीं हो, दीदी कुछ करत हईन, चली हाथ बटाई लेई। एके मेहरारू के अंदर होत है कि कोई केहू कुछ करत हाथ से छोड़ लेई, हाथ बटाई ली। यही सोए सोए थकत नाहीं। का भय दीदी? का भय दीदी? देखात नाहीं तो है कि जेठानी ये काम करता, चल के हाथ बटाई ली। तोहके ना देखात कि हमार लइका अकेले रोत रहल, जाए सुतावत रहली ओके? बोला, का बात है, बतावा। हमार बिटिया रोत रहली है, एको दांत ना कहलू तनी चुप कराए दी। का करी, पियाई दी क्या तोहरे बिटिया के लिए? पियाई दी, धराई दी चोहकई। चोहके? नहीं, काम करे खातिर तो चिल्लात हो, कैसे काम करी? लड़का देखी काम ऐसे ही रहू नैहरवा में। कैसे तोर भौजइयन तोहे रखे रहनी ही गाला पे? नैहरवा में 10 बजे सोत के उठत रहली है। बहुत बढ़िया करत रहलू तब। हाँ। हाँ, बहुत अच्छा करत रहू। भौजइया हमार कुल बना बना देत रहनी, बेड पे लाए लाए। हमार देवरवई बेवड़ा है, का कही, गए इनका करनी के हाथ फिरंगी उठाई ली आई। देश भर के बहे तू। अरे कम से कम तोहरे मतिन बुलडोजर त ना लेके आए। हाँ, बुलडोजर ना लिया त लिया, बड़ा निक जांगर है ये नाई ने। बुलडोजर दिन भर में कितना काम करत है। करबू ना त का खाबू खाली? तू का करबू? खाली बिटिया खिलाबू और खाबू इतना इतना? हाँ, हम खाली बिटिया खिलाइब खाई। हाँ, तब आपन बनाई लूहू। बनैबू ना का? नाही। बनैबू ना, जाबू कहाँ? तहर हिस्सा में ना बनाऊ। हाँ, जौन बना के रखबू उहे खाना आई। देखी थ ना, चलते ही खाना बनाई चोनाई के ताला मार के भंडारा में धई देब। ताला तोड़ देब। तोड़ देबू, देखब। कल तोड़ दू देखे रहे, छोटकी के सामने लगा त नाई रही त, तोड़ त नाई पाऊ। बोला ले तू कान छोटकी के। बोलाई त लेबै करब। हाँ। बोलाई लेब त तोहर फाट जाए। गइल त छनक के बैग लइके। ऐसे गलती कई देस चली गई, यहीं रही हो तोरे करे जो मूंग दर्रत ना, तब अच्छा रहा। रखा बना के अलगे, कुल खाना। ए देवर, आई यहाँ आवा हो। देवर का आवत बताई थे ना। हाँ, चुगली का तू तो और गाड़ी के बांध बांध दे तू, कतौ जात रहत हे देवर है, सुन ला, एका लिया के आई है, खाली बैठ बैठ चापे, खाली लइक सोवे बिदे लिया के आई है। त और का, ऊ काहे काम करे? ऊ काहे काम करे? हाँ, त हम नौकरानी है का तोहार? द 2000 दुनो जने महीना देवा करा, माजे धोवा करी। काहे नौकरानी हउ का? हाँ, नौकरानी ही समझत हूँ ना, त देवा करा 2000 महीना। काहे जेठानी के फर्ज ना होला का कि देवरान के बना के खिया दे, 2 महीना के लड़का? लागत तोहर माई यही करे रहीन ना, तोहर बड़की मम्मी धोई धोई बनाई बनाई तोहरे मम्मी के देत रहीन लागता। ओकरे लड़के बाद काहे करे, अबे नान के बा ना उ। का करी हम होवाई लिखा लड़किया? हाँ, तो आराम करे को तो हाँ होवाई ले। हाँ। तब देवर बटवाई के हन तोहार करे बदे। चला, ऐसन बात बा, तब ठीक बा ना, चलते ही झूठे चाल चल फुला ली। चला ठीक बा तब। हाँ। हाँ। बर्तन उर्तन तब के माजे? ऐसा ना बहन, साल भर बाद हो आया, हमार लइका बहन छोट के जब बढ़ जाए तब अरे चाहे जब होए जना, उ पूछ के होए, होए कि ना होए। दुनो जने पारी पारा हो, हम बर्तन माजब का? हमहू परदेस से अपने सैया बोलाए लेत ही, हमहू लई लई सोब, हमरो लड़किया होए। हाँ, बोलाए सैया के, कौन जरूरत है सैया के? ई का हुअन? अच्छा। सैया बोलाए ले दुनो। अपनी की नहीं समझे हो का? दूसरे के भतारे के जैसे तू सेठ हो, हमहू होई जाई देवरे लाए। ताना मरबू अम्मा तू? ताना मरबई। हाँ। हम जात है कमाए। ये काम कुल कमाए का जात हुआ, ये कुल सुनवावत अबे हुआ लड़किया बा, करे बाद में, काहे ना करे? आई बा करहिन बदे ना। तब पिसान उसान साने बुझा, तू सानना बा। चला पिसनवा सान त देबे करब, लेकिन और कुल रोटी सोटी बेल लेहु दुनो जने मिलके। हम ना बनाई। कहो, भतार तोहार पिसान साने बिदे रेडी, तोहे लाज नाई लागता? ना। जा सोवा ना तब। करबू ना? आए हो आधा काम करावे की कह हम काम करे ना आए है। हाँ। हम अपन लड़का देखब बस। लड़किया हो आइल हो, एकर मतलब काम ना करबू? ना। जौन हम कहब उतना तो करे। ना करब। एक नाते तोहे लिया आई है, ओसे बढ़िया तू है रहा ना, लड़किया रहा बेचारी कुल करत रही। हाँ, तो वही के लिए आवा ना, का करे हमरे किहाँ जात रहला है? तब जनते ही ना रहे ऐसन तू करबू। हाँ, हमसे पूछे रहा का बियाह करे से पहिले? बियाह करे बिदे पूछे के पड़त है का? चार ठे कई जात है का? एक ठे जब भरा, दूसरा करे बिन पूछे चाहत रहा ना। एकर पहिले से रहा है। तब तो बियाह कै लिया, पहिले से रहा है, जानत तो रहला है कुल। 370 हटाई देहन मोदी, जनता नाई का? 6 साल से चक्कर चलत रहा। ओकरे भाई के बाद जब ओसे खिसियाई गया, तब इसे बियाह करे। हाँ, चला ठीक बा, जा तब आपन काम करत जा, हमहू आपन बनाई लेत हई, तब अपने खाना बनाया, हाँ। और जब होई जाई त बुला लिया, जाती हम लइका आपन ठीक बा, बुलाई लेब जा। हाँ, जाती लइका जुड़ाबू। आपन बनाऊ खाऊ, हमहू तोहार से हिस्सा ना बनाऊ। बना के रखा कुल खाना आई। घंटा बनाऊ। ए, ओ अपने मेहरारू कह दे आपन बनवाई खाए, तोहरो संती बनवाई, हम बनाई न पउबई। इतना हमरे जांगर नाई बाढ़ बा कि बेडे पे लिए लिए परोस परोस देई तोहार मेहरारू चापई। ठीक बा, उ बनाई ले, लेकिन लड़के ओकर खिलाओ ओलाओ। अच्छा। हाँ। ठीक बा, लड़की खिलाओ, कह दे बनवाई। दूध दूध पियाई दे। हाँ, जा कह दे। ठीक बा, जाते कह देब। हाँ, जा। सही बना, लड़की खिलाए वाली बात बा, ढेर से खिलाए लेब। और इतना ही नाई, चलत हई अब नाटक कइ के पेट फुलाउब। कह देब वो 3 महीना पहिले आए न, तब एक हमरे बा। और जब पेट हमार फूल जाए ना, तब ये सब खुदई करिही, हमहू ना करब। आई आई कह के हमहू सोउब। छोटकी रही, कितना मजा रहा। अरे हमार सोना, तू बहुत नीक हो मम्मा खातिर, जाना तू, जब से, हाँ, तू रोइबो, पहले बतिया सुन ला। तू जब से आए हो ना, हम खाना ना बनाइत, कौनो काम ना करित, तो ले, चुप हो जा तू भैया, तोहरे नाते हम अरे सोना, हमार निके है इन्हें, कहत है ना? हाँ। बिटियो दे तो भौजी खिलावे, और जाके तू तनी खाना वाना बनावा। कहाँ तोर भौजी के दे दी? अपन खाना काहे बनाई? अरे भौजी खिलाही ना। हमरे चिंगोटी काट काट रोएंगे, खिलाएंगे। अरे तू दिहू ना, पहले ही सोच लिहू चिंगोटी नहीं, हम आपन लइका ना देब। हम आपन लइका ना देब। तो खाबू का हो? के बनाए? तार भौजी बनाइए, हम खाइब। भैया बनाए, खाइबू। तार भौजी बनाइए और हम खाइब। अरे तो बिटियो दे खिलावे, तू आराम से बनवा निक के। नहीं, हम बिटिया ना देब, आपन लइका ना देब। एक आध दिन तोहरो हाथे खा लेई, कैसन बनावत हो, कैसन नाय। हमें लगा सहूर नाय का तोहरे? भौजी हमार बना बना देत रहनी, खात ना रहला का? खाली देखे में गोर खाऊ हो, केथक सहूर बाओ नाय लागता। गोर है ना? आ देखा वो कहत, हाँ। पापा तोर बहुत गंदा हवन भैया। चला बढ़िया से खाना वाना बनाओ, तू भूख लाग बा, दे भौजी खिलावे। नाहीं, हम भौजी के तोरे लड़का अपन ना देब। पता चलल कुछ कह दी हमरे लड़का के तो वो। अरे भौजी यहाँ इनका अरे तोरे भौजी कवन भरोसा, का पता हो नहीं कि नाते तोरे दूसर पहल की मेहररुआ के लड़का भयल हुए। हाँ, हाँ, पहले भा होता है, दूसरे खवाई का? अरे दूसरे के ना, तबे त कहा थी, तोरे भौजी के कौनो काम रहल है, जौन तोरे मेहररुआ करा देल रहल होइए ओके, तबे ना होत रहल है। हम आपन लड़का ना देब शौक सीधी एक बात। तो चला लड़के ले ले बनवा, हम हाथ बटाए लेबे कहबू त। हम ना बनाइब खाना, खाना बनावे के रहत त तोही से बियाह करित, नाटा मतिन। न बाबू। तब तो बड़ा कूदी रहो, अब कुछ भी बोलत हो, नाटा है तुमसे। त का हमें पता रहल ले जाए कि हम खटैबा? तुम्हें पता ना रहा, फोटो में देखे रहो हमें। नाहीं त हमें ई ना पता रहल ले चल के खटैबा, यही नाते त नाटा देख के बियाह किए, काम नहीं तो बियाह कैलू ना कि चल अब हमें बनाई खिए हैं। और का? अच्छा, पहले बताए हो तो हम का करे, तुम्हें ले आए थे। पहले तू बतौले होता कि ले चल के तुम्हें वहाँ चूल्हा फुकवाए, त हमें का करे तोसे बियाह करे? मेहरारू काम का हो? मनसेधू कमाई है कि चूल्हा फूकी हैं? चूल्हा फूकी हैं। आ देखा रोवे लागे, भौजी के लगे जाए बदे कहा था। नहीं बेटा, तू कहूँ ना जेबू, तू मम्मा खिलइहैं। हाँ, तब लग बैठा, वो 2 घंटा में खाना चाहे हमें। हाँ, खाना ना आग बौरा खाए लिया, कादा जाके बनावा मोटका से। खाली खाए खाए गदई मतिन होई गयल हइन, फैल गयल हइन। कादा बनावा, हम आई खाब। खाब तो अपने बहिनी के हम दूध पियाइब। और कह दिया दाल तनी गाढ़ बनइहैं। चल भैया, चल अब मोटकी बनाई खायल जाई हम त। छोड़, जब हम खाइब खूब ढेर ढेर, तब खूब ढेर ढेर दूध होई, तब तू पीहा, तब तू जल्दी से मोटा जइहा। लेकिन बढ़िया मत जल्दी से ने भैया, नहीं तो कुल हमसे काम करवइया, हटा ली ने बाबू। चला, चला, हम लोगन कमरा में चलल जाए, मोटकी बनाई, तब हम खाई। चला, काम करी, काम करे के रहते नहीं, नटौस बियाह करे करिए उसे। काम तो हम तोहार कराई देब। हाँ, कराई दिहा। लेकिन खर्चा बर्चा हमें दे देहु। सरकार नाई देत का तोहई? सरकार देत है। हाँ। हमरो चार ठे लड़किया है, एक ठे मेहरारू हौ, उहू के देखे के पड़त है। मेहरारू के देखे के पड़त है? और का? पैसा लेबे तब काम करबा का? हम ऐसन त कहत ना है, हम कहत है जब तोहार काम हो जाए त कुछ दे दहु खर्चा बर्चा। छिनरा होबा का? हम छिनरा वाली कहाँ बात किए? ऐसे तू बतियाबू हमसे? हाँ, त ऐसे त कहता ही है तू। हम खर्चा बर्चा यानी पैसा के बात करता ही, तू और कुछ समझता हू का? अच्छा। और कुछ, चला। और कुछ देवैया हू का? छिनरा होवा लागत है, बड़ा आया। अच्छा, चला। तू उल्टी कइ दिहू। बे बेटा। हाँ। गंदी बात। अबे तक खाना नाहीं बनाऊ? ऐसन ह, हमरे देखा सबेरे से लगल ही भूख, और तार भौजी बनौले हैं, कह दिया जल्दी से लइके आवा, बहुत गई के भूख लगल ही। अरे तो भौजी लड़का दे दे हो, तू खाए भी नहीं कहत हो। देखत हुआ लड़का हमार रोत, भौजी के दे दे कर, तार भौजी शाम से आई। लड़का लड़का करे हो। के हौ राहुल? या हमार भतारा रे, इनकर मेहरारू। साहब नमस्ते। हाँ भाई राहुल, का बा? साहब नमस्ते बाद में किए, कैसन तू दूसर ब्याह कर लिया यार, एक मेहरारू रहे के बाद हौ। अरे साहब, पहली मेहरारू हमार बिटिया भई बाटे। पहले हमार शादी भरा तब इनकर भरा है। तोहे पता हौ कितना बड़ा गुनाह हौ, बिना तलाक भए तू दूसर मेहरारू से बियाह कर लिए। अरे साहब, हम गुनाह और इनकर एक लड़किया हुआ। तो हम से दू मेहरारू में तो लड़किया नहीं हुआ ना। तो इहू के रखे है, तो उहू के रखे है, ई कौन बात है? पहले हम आयल रहली, ई बादे में ही नहीं है। और ये कहत हन, पहले हम आए रहे, तू बाद में आऊ है। उनके तो लड़को ना, हमने देखा साहब लड़को बा। अरे, कैसे पुलिस? ई के हौ? बहुत सही करे। देखा भौजी। के हौ ई? भौजी हो। हम इनकर जेठान है। जेठान है हमारे। काहे तू झूठ बोलत हो भौजी? काहे? और का है? इनकर भौजी हमार दीदी हो ना। तो हम जनबे ना करी तू के हऊ। ये देखा साहब, बात ई है, इनकर और हमरे देवरे के बियाह भए 5 साल होइ गया और इनका ना बहरे पटा रहन, एक बिटिया होइ गई, एकरे लगे कबो सोवे तक जात ना रहन, इनकरे लड़किया नाई होत रहा, ताना मार मार एका बेचारी घरे से निकाल देहन और एक दूसर बियाह कैले हन। कितना बड़ा अपराध किया तोहे पता हो? साहब, भौजी झूठ बोलत हन। भौजी झूठ बोलत हन यार, तोहार मेहररुओ झूठ बोलत है। हाँ, काहे साहब, साहबो के झूठ ले मारे बदल। तोहार कसम। ए, ई का झूठे झूठे कसम खात हो दीदी तू? इतना ही सही बोल। अब कुछ न होए, सीधा तू सब थाने चला, वहीं कुल जौन बात करे वहीं करत जाए। साहब, हम ना जाए कहूँ देखे, हमारे एक ठे बिटिया बा, हम कहूँ ना जाए। छोटकी, तई का चाहत है, ऊ बताओ। इनका घरे से निकाल रहा, हम एकरे संगे रहब। हम ना जाए। इनके घरे से तो हम निकलवाई देब, लेकिन तू तू तो पैसो में मरा जाता है, देब ना का? का भरे? चिल्ला जिन। तोहे इन्हें छोड़े के पड़े भैया, इतना समझ लिए राहुल। हम ना जाब कहूँ। हमार मेहरारू बिटिया ले कहाँ जाए? ई का हवाई मेहरारू नहीं है? और एक नमस्कार दोस्तों, आप सभी का स्वागत है रोहित जौनपुरिया चैनल पे। तो एक मेहरारू होते हुए भी आपने दूसरी बीवी लाई, तो आप लोग क्या कहना चाहते हो? अब भाई पुलिस आए रहन कपारे तो हम आ गया। न्यूज वाले हैं। जब आपके पास ऑलरेडी एक मेहरारू थी तो आपने एक फिर से क्यों शादी की, वो भी एक बच्चा फ्री? अरे साहब, हमारे बच्चा है, नपतिया डीएनए टेस्ट कराए ला। तो वो कौन है? वो दूसरे के मेहरारू तो देख सकते हो आप लोग, एक मेहरारू होते हुए भी यहाँ पे थाने से अपने देखा कैसे मुस्कियात बा हमारी। और यहाँ पे एक ऑलरेडी बीवी होते हुए हमारे ओर अच्छे से ला। आ चुकी हैं। हमरे ओर अच्छे से ला। हाँ। बतावा, आदर्श दरोगा आए हैं थाना सिकरारा से। तो क्या मामला कहाँ तक पहुँची है? बस मामला यहीं तक पहुँची बा, मतलब कि इन्हें छोड़वावा एक जने के। हमें लागत दरोगा तो देख सकते हो, यही भाभी है जो देख सकते हो आप लोग, जो कि हमें लागत है ऑलरेडी बच्चा भी है। तो आपने इन्हें फंसाया कि इन्होंने आपको फंसाया? भाभी जिन दिखावा, दरोगा साहब दिखावा। पहले चुप रहा, पहले ही बतावा कैसन तू बियाह कैली है दूसर? नकुरम घुसाई देबा का कैमरा वाले के? पत्रकार है, पत्रकार एक नहीं रहा। तो जनता देखना चाहती है। पत्रकार तो है 500 देब या 1000 देब, घर के बात बाहरे जिन डाला। एक बात बताई, ई तोहार जौन दिखात हन मनसेधू, हमें थोड़क ना मीठा दिखात हन। जब देखो ने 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 करता हन, ढंग से बतियाए, कह दो के निकाले और तोहे लेके रहे और तू दे खर्चा बर्चा, हम निकली। इतना टाइम नाहीं बा। झूठ बोलत, सबर करा। हम सबर करे ही, लेकिन इतना सबर ना करब। हाँ, तो न्यूज वाले सब जे जे हमारे सब एक देखत हो, देखा, ई हमार देवराना, तब वो यही जनी और चली आई हैं देवरे लाए। हे नदिया गाड़ा में, हे, हे, हे। ये बता रहे सर। ई तो थोड़ बहुत सेवा। इनका घरे से निकाल दे, हम इनकर संगे रहब। हम ना जाए अपन चाहे जहाँ जाए। हम लइका लेके कहाँ जाए, ना जाए कहूँ। तब एक शर्त पे कुल बंटवारा होइ जाए आधा आधा, तू आपन उन्हें लेके रह, ये आपन देख ले। पहली मेहरारू कौन है? ए! हम हैं, हम। ये हैं। हम हैं। बस। हम, पहले हम हैं, तब वो हैं। लेकिन अगर तू पहले हो तो पहले बिटिया केकर हो? लेकिन बच्चा तो इनके पास है। अरे, इनकर नाई होत रहा, लाइक सौता करे तो कहाँ से बच्चा हो? आप भी कुछ कहिए, आप भी कुछ कहिए। साहब, डीएनए टेस्ट करा लो हमारे बिटिया का। तोहरे बिटिया तब इन्हें थाना ले जा, हमरे मनसेधू के ले जा, जेल में बंद कर दे। मेहरारू रही, जौन बात सही बताओ। इन्हें गिरफ्तार कर ले। अगर आप लोग को नहीं चाहिए तो एक हमें दे दे। वायरल करे। ए भैया, ए भैया, ले जाओ ना, ले जाओ, ले जाओ भैया। ए नहीं के ले जातन, बड़ी मगन भैया, जा तू चली जा। कुछ बोलबा? दरोगा साहब का बोले, जब कुछ समझे में ना आवत, ए हइन को हइन। दरोगा साहब दोनों बिना आए हन। दरोगा साहब, तोहें ना समझ में आए, तोहें पैसा चाहे दोनों ओर से। तब कहा ना, ना जेल ले जा हमरे मनसेधू। कहत हई, उन्हें जेल ले जात है और इन्हें छोड़े, और नहीं ते पूरे हिस्सा में से आधा प्रॉपर्टी तोहें दें। और यहाँ पे देखो दरोगा साहब, जैसे कि लग रहा है सिर्फ घूस और घूस लेने के लिए बैठे हैं और कुछ नहीं करा रहे हैं। चुप। और यहाँ तक लग रहा है कि इनका और इनका कुछ चक्कर है, जो कि देखो बहुत मुस्कुरा रही है दरोगा साहब को देख देख के, जब से ही आई हैं। 500 दे। 500 छोड़िए, पहले बताइए। 500 तोके दे, सारे अच्छा अच्छा डाल, हमरो प्रमोशन होए। जी। ले। का दरोगा साहब? का हुआ? तू तो अपने प्रमोशन के चक्कर में पड़ा है। अरे, जब नगद नगद डलही तब ना और एसपी ओसपी बनब और हाँ, और दरोगा बन जाबा। नगद नगद काम करिए ना, खाली नगद नगद प्रमोशन होई। हाँ, तू तो बहुत आ यहाँ फरियावे कि आपन प्रमोशन करावे। अगर कहते हैं नगद काम करावे के, तो एके निकाले बहरे। हाँ। काहे हम बाहरे जाई? बाहरे ना जाबू? हम ना जाब बाहरे। तब हमरे एक सवाल है, दोनों जनी में से एक जनी जवाब दे। कुछ दिमाग लगावा साहब। दिमाग लगाए ले है। एक क्वेश्चन बाटे, जे आंसर दे दे, जान जाब ऊ पहली मेहरारू है। ठीक बा। पूछा। इनकरे नानी के नाम का है? तू बतावा पहले। बताई दो। बतावा। तू बतावा, तू तू तो मेहरारू हौ ना हो, बोला। ए साहब, हम बताई? तू काहे बताइबे? अपने मेहरारू के बतावे दे, पहली मेहरारू है ना। तई बताओ रे। अरे साहब। फूलमती। देखो। हे साहब, हाँ, सही। अब तो ई सिद्ध होइ के बाटे कि यही तोहार पहली मेहरारू है और ई बाद में आइबा। अरे मर गए रहे नानी जब भी आए रहे। तो और ई जियत रही जब ई आई रही? ऊ आए रहे, ओका हम बताए रहे। नौटंकी जिन करे। मतलब ई दूसरी मेहरारू है। हम ना जाब कहूँ, बस बता दिए। यहाँ पे दरोगा साहब ने एक सवाल किया और उसका सही जवाब पहली बीबी ने दिया। यहाँ तक कि मुझे भी लग रहा है कि वही पहली है। बेचारी हमार। कहा तो पहल की बीबी है। चला नना के नाम बतावा तू। नानी के ना बता पाऊ तो नना के बताई दे। तोहसे पूछत हन। हाँ, खुद मतलब खुद पूछा। नाम नहीं पता बा। कुल तो पूछ लिहू। अरे तो नाना स्वर्ग सिधार के रन जब आए है ना। ओकर याद एक ऐसे कुल जाना तही, नानी के नाम, नना के नाम। तई बताओ रे नन्ना के नाम। लालचंद। लालचंद। एके कुल पता हो, यानी तोही दूसरी मेहरारू हऊ। अब इन्हें घरे से बाहरे निकाले के पड़े। हम ना जाब, हाँ, हम दूसरी है, लेकिन हम ना जाब। ना जाबू, धक्का मार भी कर लिया कि दूसरी बीवी है, तो आपने क्या सोच के इनसे शादी किया कि शादी करने के बाद एक बच्चा फ्री मिलेगा? अरे साहब, फ्री का मिले, हमारे हवाई। इस प्यार को क्या नाम दे? बुढ़िया से प्यार। मजाक सैया किया है पिज्जा, रात में जब होते जीजा। हमार मजाक उड़ावत है यार। मजाक ना उड़ावत है, आधा प्रॉपर्टी ये नहीं दे और प्लस इन्हें घर से बाहर निकाले और इन्हें लेके रहे। कैसे ना जाबू? अब देखा, हमरे हाथे में फैसला ना है, हम ई सिद्ध कइ दे कि तू दूसरी है। ए साहब, अब तू ज्यादा कमात तो है, लेके रहता ना। साहब तब एक काम करता ना, दे दे, दुनू जने के लिया जाए, तू दूसर लिया आया। कब देखा था दुनू जने पैसा। साहब, तोहार बियाह नाई भवा। तू हमरे चक्कर में ना पड़ा, इतना मोट मेहरारू लेके हम परेशान हो जाबा। नाही, जैसे बियाह भा होए। करबू का भौजी? मेहरारू मानत है कि नाई? बहुत मानत है। बहुत मानत है। हाँ। करबू का? पूछत ही, का करे, ऐसी करब। ए बहन, तोरी सब इतना नाई है, 76 ठे लाइट घूमी। देखत है भौजी, मतलब ये कुल करे हम आई है, ई भी ने बुलावा है। आप लोग का है, उसमें आप इन्हें क्यों घसीट रहे हैं? घसीटे का तब झोंटवा नोच के मार दे, ज्यादा बोली नीचे। ए भाई, तू हमें कुछ बताई दे, हम आपन चली। देखो, पुलिस वाले पे ही अत्याचार हो रहा है। पुलिस वाला ऐसे है ही, तभी ना अत्याचार हो रहा है। उन्हें पैसे ही चाहे कुल। हाँ, हम कहाँ पैसे खाली मेहरारू चाहे। दुनिया में मेहरारू रहे तब पैसा ए, नहीं लेके जाबा जेल ओल में? नहीं, तो हमरे मन से धुक ले जाए जी। नहीं, ये नहीं, हम लेके जाते। तू अपने हाथे से नहीं हकाला, तब हम आगे लेके जा। पत्रकार, निकाला नहीं लेके जाए, नहीं। एने क्यों ना चला तू उतरा, निकला जा पुलिस के संगे। जेल भेज दे, जा, जा। पकड़ ले जा जेल। दोनों जने के चले के पड़े, दोनों जने चला। और तू चला बयान दे। चला सब जने चला फटाक से। है साहब, है। ऊ कुल ना जनतन साहब, पहिले चला। अरे सुना तो, उन्हें ले जाए। ठीक है साहब। साहब। चला तू थाना में चला हो। हाँ, जितना हो पाई समझ जाओ। साहब, डबल, डबल। हमें लिया चलबे थाने में? अरे जब तू ना देत लेत हऊ तो नहीं लिया जाबे। हम इन्हें थाने में लिया जाबे तो कहे कि जेल भेजबे तो हमें ले जाबा का? तोहन लिया क्या? उ तोहन के लिया चला जाही ये त। तो चले लिखावे पढ़ावे का बतिया हऊ, हमें तो खाली बता के ले आई ना। नहीं तब ना। पाई गे? अबे कहाँ मिला? खाली पैसा पे मरत है। सब चले हैं थाने पे। इस न्यूज को हम और भी बढ़ा सकते हैं। पत्रकार के संग फरार भौजी। अरे साहब, हमरे मेहरारू बदनाम जिन करा, एक तो वैसे बदनाम है बिटी के। ये देखा, इतना हमरे समय ना भैया राहुल, बताइ देत है तोहइ, दुनू जने मेहरारू लड़के लइके थाना पहुँच जा। दरोगा जी, तोहरे मेहरारू बा? हाँ, हमरे मेहरारू बा। हमार मेहरारू बहुत मानत है, एक आखर कह देई ना, डट सोही खड़ी रहत है। पूरा घरे में दबदबा बनाए के रखे है। फोन बा। या देखा, हमरे मेहरारू के फोन आई अब है। कहे स्वामी कहाँ हो, खा लो। हाँ, रुक जा। हेलो। कहाँ बाया हो? आवा बर्तन माजा, कपड़ा धोवे। अरे दरोगा साहब। अरे ड्यूटी भाई, ड्यूटी पे। बहुत दबदबा बा। अरे वही ड्यूटी जौन करी थे ड्यूटी। जा बर्तन माजा, दरोगा जी। अच्छा, रख, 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 आवत है, आवत है। हाँ, रख दे, बाद में जा माजब। जा माजा और कपड़ा धोवे। कतौ जान न जाए कि हम फर्जी दरोगा हई। का भा? कुछ ना, मेहररुआ कहत बाटे कि ड्यूटी खत्म कर जल्दी से आवा। बर्तन माजे और कपड़ा धोवे हुआ। नहीं। बहुत दबदबा बा, ऐसे बनाए रहे दरोगा जी। तू खुदे घरे बर्तन माजत हत का, ये दूसरे घर बनवाई? हमके ती ना लगत है कि असली बा। कार्ड दिखावा। अरे, तो हर समय कार्ड लग डोलत है क्या? काहे नहीं डोलबा? अरे, असली थोबे करी, पहले तू ही फरियावा। फरियाई गया हो, सीधा सीधा फरियाई गया हो। राहुल एक मेहरारू के निकाल के और एक मेहरारू के लेके रहें। चला। और दूसरी बात यह है कि आधा प्रॉपर्टी एके दे दें, ओकरे बाद चाहे जेके लेके रहें। सही बात। अब हमार जवन चार्ज होत, हमें दे, तू निपटा इनसे, हम ना बोलब। अब एक काम हो सकत है, तू घसीट घसाट के निकाला। ऐसे नहीं निकली, धक्का मार के। हाँ, निकाला। चाहे जे एक जने रहा, एक जने हमरे संगे रहा। हाँ, ले जाना भैया, ले जा। हाँ, ले। कैसे मार बाबा ना तोहरे संगे के रहे? हमरा रडुआ है थोड़ा। जाए दे तू ना दीदी, हमसे का दिक्कत है? वैसे भी भौजी हमार बियाह होइन के बोकर ना चली जाए। अच्छा, इतनी ठीक बा, बर्तन मजबा का? मेरा का जैसे मार दे फट। तो तोर सब तहिया का निकलते काहे ना? घसीट निकाल, जो खींच के निकाल बाहर यार। पटक दे वहीं बस। हम ना जाबी। कैसे तू ना जाबू, जा। ए, का हऊ? का हे? बताई तू अब है? साहब, हमार बिटिया हो, काहे निकरवावत है तू? ई के हऊ तब तोहार? एह लटका के बैठे गोड़, ई के पीछे चपका है। ए नहीं मेहरारू भा। इनका लिया जा। ते तू जाबे करी, हाँ, जेल लिया जा, जेल एक रोटी खा मोटाबा। चक्की पीसा हुई। हाँ, जा। अब मजा आए। तोहे पता चले दुई मेहरारू रखे का नतीजा हुआ। भाई, एक के तलाक फलाक ना के भवा, और का रीजन से तू ओके छोड़ के दूसर मेहरारू लेके रहत है? साहब, हमार पहली मेहरारू रही है। तो बियाह के पहले तोहर चक्कर रात बताए होता, बियाहवन कराई गया होता ही। तो और काम बियाहवे न करी तो सी। अब ओकर जिंदगी बर्बाद होए कि नाई? दुआ है लाए बियाह करे उ। इनके लड़के बच्चा होते ही नहीं बा। होते ही नहीं बा। ये खबर समाप्त। अभी हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। थोड़ के पैसा वैसा मिलत, काम हो जात। आए? हमारा काम हो गया बा। हाँ, हाँ, रुक जा। वही खड़ा है। ठीक, जा। कैसन काम करे आए हैं? लियाई का रहा का? हम ना लियाई का रे, अब ये गई रही थाने पे, पीछे पीछे पत्रकार आए, हम का करी बतावा? तू सब अपन क्लियर कर ले। बतावा, साफ साफ बतावा, रहबा कि ना ओकरे संगे? नहीं, हम एकरे संगे। तब आधा जमीन जायदाद ओकरे नाव करा। आधा जमीन जायदाद हमरे नाम कर। थोड़ बहुत दे दे, आधा ना। थोड़ बहुत ना, आधा दे के पड़े, नियम है, सरकार नियम निकाले है। जैसन भौजी कहाँ है, भौजी का हमरे कैसे चलता है का? एका लेके रहो, का छोड़ दे। भौजी के चलते शादी की है रहा का, पूछ के? बोल ले रे। तब काहे हमसे बियाह करे है, समझे कि नहीं? बड़ा आई है। हे, पुलिस के सामने महिला हाथ उठाओ। चल, चल थाने, चल, तोके बताई, चल। अच्छा करू छोटका, तू ऐसे आए के हिम्मत देखाऊ। हम तोहे फोन में देखा बतियाए रहे ना कि पुलिस से बात कइले और लेके आवा। हाँ, सही कहू। तू बहुत अच्छा करू कि पुलिस लइके आई गऊ। अब हम ही घरे में रहबै। हाँ, उ देखे आई रही, एक काम नाई करे, तू जहिये से नाई हऊ ना, हमार 2 किलो वजन घटिए होए, जान ले। तो खूब खटाए होए। बहुत खटाए से, एक काम न करे, चूल्हा फूकत रहे अकेले। अब तू आपन दबदबा बनाए के रखा। अबे उ निकल के गई, वो देखा बा मोहारे के लगे खड़ी बा। चलो ओका घरे से निकाला, कह दे तोरे वजह से कुल भवा बा। चला। जना देवर त गन पुलिस लइके गए। पता नहीं कहाँ से हम फंस गए ई नाटक चक्कर में। बियाह कइलिए ऐसे माई बाप मना करत रहन कि मत करा, मत करा। अब बतावा, एक ठे लड़का लइके हम कहाँ जाई? गड़ियो ओड़ियो ना मिलत हिया गाँवे में। कहाँ जाई, कुछ समझे में ना आवत है। लड़का लइके ना जाओ, हमहू यहीं रहब, ना जाब कहूँ। अबे तू गऊ नाई, घर उजाड़ दू हमार अबे। तोहार घर हम उजाड़े, तू हमार घर उजाड़ दिहू, हमार पूरी जिंदगिया उजाड़ दिहू। अबे इतना दिन रहू, सुकून नाई मिलत तोहरे जिए के। केतना दिन रहे तोरे किहाँ हम? सही तो कहा था, इतना दिन रहू सुकून ना मिले। अब जा निकला। दीदी, तू वही कोर से बोलबू? कैसन दीदी? हम एकर दीदी पहिले है तोहार? तू इहो ना सोचा, तू एक ठे लड़का, इतना सुंदर लड़का अगर तू बियाह कइके आई होतू और काम वाम कराए होतू, हाथ बटाए होतू, तो हम कहित। बियाह कइके ना आए रे, भाग के थोड़ी ना आए है। एको काम कराऊ है? बियाह करके आई रहो, केथा बदे बियाह करू? जब उनकर शादी भरा तब केथा बदे शादी कैलू तू? पूछू नहीं? पहले हम ही बतियावत रहन, तोहसे थोड़ी न बतियावत रहन, तू आई गो हमरे बीचे तब में। तोहइन माई बन के आई गई होतू, का करे इनसे बियाह कैले हन? पहले आगे तू ही न उतर गई होतू। तोरे लोगन तो कैला, इहे तो कैनी है कुल। कुछ ना जानी, तब तू ई घर छोड़ के निकल जा, यहाँ से निकल ले। जा। हम ना जाए, हमें हिस्सा चाहिए। कवन हिस्सा? केकर हिस्सा लेबू? आधा हिस्सा लेब आपन। हिस्सा ना देबै, ऐसे कैसे ना देबू? ना देबै। देबू ना, जाबू का हम लेब? ना जाबू। देब। कैसे हिस्सा लेबू? देखा, हिस्सा ले ही है। कहिए बियाहवा करू, कौने मंडपे में? हाँ, बतावा। मंदिरे में भयल रहल है। मंदिरे में भयल रहल, शरम आवे चाहे तोहई। मंदिरे में एक भयल बिटिया हाथे में लइके झूठ बोलत हू। कैसे बताई कि अबहिन बियाहवा ना भयल ह हमार। का कहत हऊ? मंदिरे में तो भय रहा है, सब लोग आल रहन। कसम खा। का हरदम कसम खाई? नहीं, कसम ना खाबू? नहीं, कसम नहीं खाब। बहुत सच्ची हऊ तो खा ना। नहीं, हमें हिस्सा चाहिए, हम ना कुछ जाने। हिस्सा आवा हिस्सा ना देबै तोहई। काहे ना देबू? काहे यही खड़ी हऊ? आधा घर में हिस्सा चाहिए, आधा खेते में चाहिए। अरे बाप रे, हिस्सा ले। जा अपने घरे दुआरे, समझू? हाँ, जा। जा। निकला। हिस्सा ना मिले तोहई। भतार तो तोहर गा जेल में। हाँ। अब जेल काटे। पीसत होए। के तोहई अब खियाए? केकरे प्रभु तू हम भगावत जब भतार गयल जेले तो? तू केकरे प्रभु? ऐसे ही रह ले ही। हाँ, हम वैसे ही रह लेबै। हम वैसे रह लेब, लेकिन यहीं हम छोड़ाए लेब भतरा के, ना इनकरे। तोहई यहीं रहै ना देब। हम खुदे छोड़ाई लेबै। ना रह देबा तोहरा लोगन? नहीं। हम जाती खुदे ओन्ने छोड़ाई के फिर से ओन्ने लेके आई। जा, हाँ, जा। जा छोड़ाई ले, जा। छोड़ाई के लेके आई, फिर से यहीं छोड़बे नहीं ठीक है। तोहरे करेजा पे यहीं दाल दर्रब, आई हम फिर। ठीक, जा। फिर आवा, जा। करे छोटकी, हाँ? इ त एकदम जान ले दिमाग के बैठ गई बा हमरे सबके, फजीहत बन गई बा। हम पुलिसिया के ना झूठा लिया रहे। मतलब? उ दरोगा ना आई रहा, नकली दरोगा रहा। सही में? हाँ। नकली दरोगा रहा? हाँ। तो इतना देर से उ बैठा रहा, मतलब जौन बहस भा कुल वैसे आई? हाँ। तू छोटका नान खाऊ, हाँ? ओका ना बहकावे बदे कहे रहे। बहकावे बिना? हाँ, तबे तो निकल गई घरे से। अच्छा, मतलब उ असली दरोगा ना आए रहा? हाँ। तबे थैसे हैसे धाई धाई करत रहा। और का ना? और देखत रहा ओठलाली धाई धाई दूसरे के, तबे फोन लगाए सोकर मेहरारू कहे, "चल बर्तन माज, इज्जत ही नहीं आज के आऊ।" मतलब तू छोटका चालाक हऊ, देखा ही बकचोद देखा तू खाली तू। चालाकी हमहू से ज्यादा चालाक निकलू तू तो। का करी? हम बल्कि तोका कहै वाली रहे, फोने में देख कहे रहे ना, पुलिस लेके आए। हाँ। लेकिन हम का जानी ते नकली पुलिस लेके आउबे। तै ते चालाक निकले। सही सही हमें फोने में बतावत रहू कुल ना। हाँ। ई बदे हम गए रहे पुलिस के लगे। छोटका बा, तू तो एकदम चालाक निकलू। ए उकल्टी मार लिहिन। हाँ। दरोगवा मतलब तब बाबा तोरे भतरा के लियाई के आए। हाँ। चल, चल, हाँ, चल। चला। आवा। अरे वाह छोटका, तू तो बड़ा बढ़िया किहू। देखू दीदी, हम चाल ऐसन चले, हमार मनसेधू हमरे लगे ला होइ गवा। हाँ, और पुलिस ओनहु के पकड़ लइ गए। हाँ। आवा चली। ए चली। तोरे भतारे के त हम जेल में भर्ती कइ देहे। हाँ। न? हाँ। अब लियावा हमार खर्चा बर्चा दा। कौने जेल में? कौने मड़हा में? कि स्कॉर्पियो में, कि बोलेरो में, कि कबाड़ी वाले झोला में? वह थाना सिकरारा में। जानी था तू पुलिस ना, ये हटो पे निकाला। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले। कहो, भंडा फोड़ दिहू। चला, चाहे जौन होए, हमार पैसा लिया होता बस। एक दाई बोला, कैसे बोला थे, एक दाई आवाज ये निकाला। ले बेचो टूटा फूटा प्लास्टिक पाइप जी। हाँ, का बोलत है? अगवा? अगवा हमार पैसा दा। तोरे भतार के बात छोड़े है घरे में बाहर। पैसा कहाँ दे? पैसा? अब बात करे रहू, जब बहकाए हो, कबाड़ी वाले के पकड़े हो तब दा। वैसे कबाड़ी वाले का औकात 10-20 रुपये के रहत, फेंक दे 10-20 रुपया। 10-20 ना, पूरा 2000। कैसन 2000? हमार नंबर बा ना, नंबर बा ना? हाँ। ऑनलाइन कइ देउ। ठीक बता, पत्रकार फोन कइ बोला, तोहार सच्चाई सामने लियाइ देई कहा। ठीक बा, हम तोहे पैसा दे देब। पत्रकार हमरा ही रहन। उन्हों 500 दे नकली पड़े। पुलिस बना है, बड़ा ओथा कर। पत्रकारो नकली रहा का? तोहार काम कराई दे, 1500 हम ले, 500। इन्हन दोनों में नकली हैं। ठीक है, ऑनलाइन मार देहु। ऑनलाइन नहीं। अरे, इहू 300 रुपया भाड़ा दे। मोबाइल लियाओ, 100 नंबर फोन लगाई त लेके आओ, लेके आओ। 100 नंबर फोन, हूँ हमार सेटिंग बा। 200 नौ सब ले ही। मतलब हर जगह सेटिंग करे है। बिना सेटिंग, उन्हीं सब का तो वर्दिये लिया है, 300 रुपया वो सब ले ही अलग से, और 200 आवे के न ले ही। कैश पैसा लेबा? 2000 ऑनलाइन कइ दो, नहीं तो हम फिर आई। ए टूटा फूटा, कैसे कह रहा, कहे जा? कबाड़ी वाले हन, पैसा ले, पैसा नहीं कर आग दे दे। जाए तोर कामऊ होई गवा। छोटकी तई तो बड़ी चालाक निकले रे। तो और का ना? कबाड़ी वाले के पकड़ लिया है 2000 में, तोर कामऊ होई गवा, तोर भतरऊ छूट गए, उहऊ निकल गई। लेकिन डर बा कबहू आवई न वापस उ। आवई न करही हो। अहीं तो लतवा लाए मार के निकाल दे ना। चल। चलो। कैसन लगा वीडियो, कमेंट कइके बताई दे जाया। और हाँ, अगर पार्ट 3, 4, 5, 6, 7, जितना पार्ट चाहते हो आप सबे कमेंट करा। जे जे नया हो सब्सक्राइब कइ लिहा। हंसत जिन जा, मिलब नए वीडियो में, तब तक लिए बाय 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 बाय।